अइतवार के निहरला मोर मोटाई पिया, गइनी दुबराई पिया ना। अइतवार के निहरला मोर मोटाई पिया, गइनी दुबराई पिया ना। हमरे पापा के बला दा, हमके नइहर जाहु पादा, हमरे पापा के बला दा, हमके नइहर जाहु पादा। हमरे नइहर में होखेला ओझाई पिया, जाइब हम मोटाई पिया ना। अतवार के निहरला मोर मोटाई पिया, गइनी हम दुबराई पिया ना। अइतवार के निहरला मोर मोटाई पिया, गइनी दुबराई पिया ना। आय, ई कइसन मोटकी गाना गावती बाय? अतवार के निहरला मोर मोटाई पिया, गइनी दुबराई पिया। एतनी मोटी भैंस के बाय, 52 कुंटल के। अबहिन कान केतनी अवर मोटी होई। अबहिन उठ बैठ पइबे न करत, चाहती बा कि ओइसे घुसुकी न पाई कत्तो। का रे मोटकी, खानवा नवा भाई के खाली बस गनवा गावती बाटी? एतनी बड़ बड़ी गायकार बनती बाटी। खनवा कइसे बन जाई? जब घरन नून तेल रही तब न खनवा बन जाई। पानी छौका मार के बनाइ के तुहे देई। खाली दूनो तीनों टाइम तो खाए के चाही। ई ना देख सुन पइबा घर में का है का ना। का रे मोटकनवा, त सब दिन घर में नई नबेली दुलहिन बन के बैठबी? ना तोके जाके बजरिया से खरीद लाई? कहो तोहके मरु कमाई उठा लइ जाए, लील लइ जाए, हिलनू नहीं तै। सिकिया हऊ, हम जाए तोहरे रहते बाजारी करे, घूम घूम सामान खरीदे? हम का अइसन वइसन घर का बाटी, हम बड़े घर का बिटिया बाटी, हम का जानी बाजार हटिया का होले, हम जाई कुल मेहरारून के झोरा उठाए के बाजारी करे, अब वो बाकी रह गयल बा। साग सब्जी जाई खरीदे, गहना गुरिया रहत त खरीदहू जाए के, साग सब्जी जात बाटी खरीदे हम। लाई के धई देबा त बनाई देबे, आ खाई लीहा, ना लइबा त ऐसे रहा, ऐसे झुरा। आ तुहे का मने दिक्कत बा, तू तो मर्दे का जाति बाटा, इनके उनके घरे जाए के अपन जीभ सवाद ले लेबा, जीभ चटकार लेबा। आ घर में हम झुराई, दुबराई जात बाटी हम केतना। अपने माई के सियार रहनी त हम एतना मोट ताजा बनल रहनी देहिया। हमार माई चाची कहा कि बहिनी तोर देह कहियो न खियाई। यह होता हम नोनिया से गल जात बाटी। का रे मोटकनवा, कवने ओर से त दुबराती है रे? हम ना तोके देखि जानि पावत बाटी, कवने ओर से दुबराती बाटी? मुँहा ओर से कि गोड़वा ओर से कि हथवा ओर से, नीचवा से कि ऊपरा से? यतनी मोटी होइ जाती बाटी, मोटी भैंसी होइ जाती बाटी, तोर पूरा गौवा मन का मनइये तोर नाम मोटकी रखि दिहे बाटे, अबहिन कहत बाटी दुबराती बाटी। मोटाई के मारे पूरा गलुक गलुक निकरी जात बा, आँखी गहिरे गहिरे चली जात बा। कवन बा गौवा मन के, कवन बा जौन हमार नाम मोटकी धरे बा? अगर उ हमें मिल जाई न, त जान लिहा ओकर एको इज्जत पानी बची ना, कुल ओकर इज्जत पानी उतार देबा हमें। कहियो हमें एको कवर खियाए रहा क्या? कहियो हमें एक रोटी के दिहे रहा? हमें केउ काहे कही मोटकनवा बाय? हमार बियाह कइके, हमार चाची अगुवाई कराए के हमार किस्मत फोरि देनी, हमार किस्मत फूटि गयल। बनवरिया तोसे बियाह कइके एकदम हमार जिंदगी नरक होइ गयल। तब तो जब गयल रहला हम देखे, तब तो बड़ी बड़ी बात बतियावत रहला है, हमरे घर में कउनो चीज का घट्टी ना है, खाली परिवार का कमी बा। आज कुल कहाँ समनवा गयल? हमरे एतना खेती बाड़ी है, एतना हमरे घर दुआर बा, हमें एतना पैसा कमाइला, इहे पैसा कमात बाटा, गउँवा में जा जाए के जुआ खेल खेल, इहे कमाई तोहार बा, इहे नौकरी सर्विस बा, जुआ खेलब। अगर हम अपने नैहर के लुगरी न पहिनी, त हमें एक लुगरी न मोहस्सर होवे वाली बाय। कहियो दिहे बाटे बनवरिया को खरीद के हम? हम काहे खरीद के दिए, जब तोर माई बाऊ खरीद के देत बाटे? हमें कमाए के कवन जरूरत बाय? बियाह ना होत रहल, बियाह के मारे गए रहनी एक दुइ महीना खातिर सहरे, ताकि होइ जा कैसो हमरो बियाहवा। पता न कान केतना हम भगवान के बिगाड़ले रहनी, तोरे जैसन मरद हमें मिलल, शराबी कबाबी, जुआ खेले वाला। अब का हम अपने चाची के बताई, हमें अपने चाची से कुछ कहते न बनत बा, हमार जिंदगी लाइक यस फंसाए देहनी है, नहीं तो हमें इतना अच्छा अच्छा घर मिलत रहल, इतना बढ़िया बढ़िया दुआर, आ तोरे से जैसन हैंडसम लड़िका मिलत रहलन है। अपने चिरकुटियस के बाटे न मुँह देखे लायक बा न कुछ, भिखमंगा कहीं के। साला नहीं त यही के नाते, यही के नाते घरे दुआरे एक्को दाई रहे के मन ना कहत। जब घरे दुआरे आई जा तब ई मोटकी लगी चिल्लाई, आपन शुरू कइ देई कथा रामलीला प्रवचन। चलत बाटी भैया से बढ़िया चौराहवे पे सही बाय। जो, जो, वही तोके नरैनी माई उठा लइ जाए, वही, वही तोके तास जुआ खेले के लेट होत होई, जो, जो। का हो हमार बड़की जीजी, का छानत पकावत बाटू अकेले अकेले? का बनाइब ललका दखिनहो बहिनी, का बनाइब? हमरे घर में का बाय, का बनाइब? काहे हो हमार बड़की जीजी, तू झूठ बोलती हऊ? देखी ला त बड़कू जानी के सझवा की एक झोरा सामान ले ले रोज आवे ने। हाँ हो हमार बड़की जीजी, हमहू त देखी ला रोज बड़कू जानी लइके आवे ने, तब हम सोची जौन बड़की जीजी बड़ी चिकनाती मोटाती बाटिन खाए खाए। हे बहिनी, तोहा लोगन कवने मेर देखत बाटा, कवने आँखी से देखत बाटा, चिकनात मोटात बाटी, दुबराए जात बाटी कि चिकनात मोटात बाटी? हे बहिनी ललका दखिना, तोहर लोगन से काहे झूठ बोलबो? तोहर बड़कू जनी कुछ ना लइके आवते, एक्को समनिया न घरा लइके आवते, तो ठेला वाला वाले जाने खरीद के तकी टमाटर वमाटर धई लेला। जाए तो दखिनहू नहीं कुछ बतावा, नहीं बड़की जिज्जी को ऐसे ही मन भारी होइ जाई। इतनी बेर वैसे दुखी में रहा, नहीं जब बड़कू जने दूसरे के लइ जाए के देत होइहैं सगवा सब्जिया, तेहा कहाँ से लागी नहीं बड़की जिज्जी की। तू जौन बाटू ललका, अगर ना बड़की जिज्जी जनिहैं, तैसे अपने मन का बड़कू जनी रहिहैं, दूसरे के लइ जाए के खरीद खरीद दिहैं। बड़की जिज्जी से बताए बहुत जरूरी है। ते आज ने दूसरे दिन बताए, आज रहा तो जाए ते। कहो ललका दखिनहो बहिनी, तोहा लोग ना देखला है अपने बड़कू जन के, केकरे घरे लइ जा लइ जा दिए न झोरवा भर भर सब्जिया के? अरे हमार बड़की जिज्जी, हम झूठ नहीं बोली का, अब हम तोहसे बतइबे करी। हमार बड़की जिज्जी, बड़कू जन का कारनामा हम बहुत दिन से देखत बाटी, देखत देखत अतिसा होइ गइल बा अबे। वही हो हमार बड़की जिज्जी, चटकीलिया के घरे, वही चटकीला के घरे लइ जा लइ जा, उनके लइकन बच्चन के खूब खियावे पियावन, साग सब्जी कुल चीज लइ जा लइ जा देने। लेकिन तो हमार बड़की जिज्जी, तू ऐसे जैसे खुश बाटू, ऐसे खुश हरदम रहे, अपने मन पे कौनो बात नहीं लीहा कौनो दिनी। जाए दया बहन, तनकी देहिया में जान मान बात, इधर उधर मुँह मराई लिए। जब तनकी नोटिया बाय तब उड़त बाटे, जवने दिनी नोटी खतम होइ जाई हो हमार बड़की जिज्जी, तोहरे हे लगा अइहैं भागी पराई के, तब ना के पूछी पछोरी। आवा हो बड़कू जनी। हम एकरे पे रहबे ना करब ललका दखिनहो, का बताई तोहर लोगन से। देखा हम अपने मन के बात बतावत ही, चाहे जवन करई, हमसे से ना मतलब बा। बनवरिया दहिजरा के पूत नहीं त चाहे एक मेहरारू राखे, चाहे 20 मेहरारू राखे। तोहर लोगन तो बताई देल बाटे एकर एक ठी कमी, इहे जाब ये कमी बताई के अपने माई दादा से, आ चली जाब दूसरे के, एकरे फेर आई बनाए, अपने पूरा जिंदगी ना भूजब एकरे साथे। आ तनकी ललका दखिनहो बहिनी, कौनो सबूत खोज के लाए के दइ देतू तो उहे लइ जाई के देखाई देत, एकदम हमार काम पक्का होइ जात, हम पक्का दूसरे के चली जाइत, हम यह गाँव में ना आइबे अब दोबारा। आ केहू के बहिनी, ललका दखिनहो बहिनी, माई दादा रहिहैं, जब ऐसन देखिहैं कि हमरे बिटिया पे डंडा परत बाय, त का करिहैं? ओहो हमार बड़की जिज्जी, तब तू हमने इनके छोड़ के चली जाबू, त कहाँ हमने पाइबे ऐसन बड़की जिज्जी के, तू दूसरे के चली जाबू? नाही हो हमार बड़की जिज्जी, जाए त बड़कू जने सुधर जइहैं, दूसरे के नहीं जा हो हमार बड़की जिज्जी, तोहर बड़ी मोहे आई तू चली जाबू त। जाए द ललका दखिनहो बहिनी, का करी, हम त एकर मुँह है ना किसुलियस का बा, बनवरिया का ना भावत, हम एकरे पे ना रहबे अपने ऐसन देह लइके, कत्तो बाजार हटिया जाई त हमरे लाज लगल एकरे साथे। तूहू जवन है हमार बड़की जिज्जी, देखत बाटू चटकिलिया बड़कू जन पे मरत बा, आ तू कहत बाटू लाज लागइले। देखा ललका दखिनहो बहिनी, तुही से बतावत बाटी, अबहिन बनवरियन दहिजरा के पूत जानत है कि बिहान हम नैहरे जवाऊ बाटी, अपन गहरा गुरिया कुली धइ लिए बाटी, अब बिहान हमरे भैया अइहैं आने हमें। कहो हमार बड़की जिज्जी, त तू बिहान चली जाबो, फिर अइबो ना कहियो? नाही ललका दखिनहो बहिनी, फिर हमें आइब ना, तोहर लोगन बढ़िया से रहे अपने में दोनों जने मिली मिलाई के। हाई हमार फोन नंबर लोगन लइ लिहा, जब हमार याद आई तो बतियाई लिहा लोगन। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी को हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।